भाग सारे, भाग सारे। ससुर, आज के बाद। वाह रे भगवान, गजब के घाम खोल दे। देवरा ढोढ़िया के आशिक। का हो लबरू भैया, कहाँ इतना तेज सब रहे दौड़त भागा? ये तो जनबे नहीं भैया, आज सुबह सुबह निकले भैया हैप्पी न्यू ईयर बोले। ई का हुआ हैप्पी न्यू ईयर? अरे जब पढ़े भा पढ़े आइए नहीं, जिंदगी में नदिया मछरी मारे तो का हैप्पी न्यू ईयर पता लागे का हुआ है? पढ़े के मने ना कहत रहन तो का करी? हाँ, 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 तो गुल्ला बोलत रही ना? हाँ, खूब मजा आवत रही। खूब मजा आवत रही। हैप्पी न्यू ईयर मतलब होता है नया साल मुबारक हो। अच्छा, तो हिंदी में बतावे के चाही ना। अच्छा, तुमका तोरे मेहरारू का और सढ़ुआइनियों के साथ। अच्छा, हमको ज्यादा देर होती है यार। हम जानते हैं जहाँ तक जाता है, जहाँ जाबत। कहाँ जा पाए? अरे, हम जानते ही। कहाँ जा भैया? वही भौजैया के लगे जाबा, और कहाँ जाबा? एकदम सही समझा। ये छेदी के जाता ही हो। अरे, पुरान खिलाड़ी यही की। हाँ, ऐसी किताब ना बहावत रहा, छते पर की। अरे, तबे बेडे के बगल लुकाए के कपड़ा मुंह भरे रहत है, और वही मूत लेहा चुप्पे से। मेरे मस्त मस्त दोनों, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए। क्या हुआ भैया? क्या हुआ भाई? क्या हो भैया, कहाँ से चला आवा? हे भैया, थोड़ के जिनवा में बहुत सही बनाया, काहे से हमरे पतोहिया के चढ़े ओढ़े का, नहीं गिर ऊपर है। अरे भौजी के देवर। अरे यहाँ पतोहिया के बुढ़उआ वहाँ है। आई हो दादा। आवा देखी के है। जय राम बाबा, जय राम। जय राम दादा। जय राम भैया। अरे बढ़िया बनवावत है का? हाँ, बनवावत तो बढ़िया ही। यह नए साल में बहुत सही काम करता है तू। हाँ, कि पतोहिया के दुख तकलीफ ना हुए, चढ़े उढ़े के, वैसे बांसे वांसे सीढ़ी से गिर उर पड़ा। हाँ, सही है। कहाँ पे, कहाँ बाटी भौजी? अब पहले हमसे बतियाबा, भौजी से मिल लेबा? अरे यार दादा, तुसे बाद ही मिल लेबे, पहले भौजी से मिलना जरूरी है। अरे बूढ़ पुरनिया से पहले हाल चाल लीन जात, उठा बैठा जात। अच्छा दादा, ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया है भैया। लड़का बच्चा भले हैं? हाँ, हाँ, सब ठीक है। ठीक है, तो भौजी लगे भैया, आओ तो लगे, बोलो आपन। जा, लेकिन ज्यादा देर ना बतिया, जा। हाँ, आवत है, जल्दी, जल्दी आवत है। आज भौजी से मिले का मौका मिल गया है। भौजी में बाटी। भौजी। हाँ देवरू। Happy new year. Thank you देवर। ओ माय डियर। ई का भाई? भौजी, भैया तो ना है ना? नहीं भैया, कहाँ खेते? अरे बात ठीक है भौजी। हाँ? अरे नवा साल है, कुछ हो ही जाए भाई। हाँ। इलू, इलू। हाँ, हाँ, इलू, इलू। अच्छा। भौजी। हाँ। मुँह देख ली। मुँह देख के। अरे, तू तो बहुत चमतिया। अच्छा, ऐसे करीबा रसगुल्ला लागतिया। इतनी ये आ रही है, ये भगवती गाड़े हैं। अरे, तू इतनी चापा बोरिया। अच्छा। वो एकदम जैसे कोयला लागत है। अरे। कमवा तो बढ़िया करता है, कहीं कहाँ गए पतोहिया लायक चाय पानी कराए देते तो ऐसा बहुत अच्छा काम करते। ई लबरुआ अगर हन बतलाए, पता नहीं का बतलात है, अबे ना लौट के आवा, चली देखी का सारे का। का उल्टा सीधा तो ना बतलात, आजकल के लौंडन के भरोसा तो ना रहत। विष्णु भैया ढंग से करा तो देख के आई तो। चलिए सरवा के देखी तो बताइए भाई। असली कर बताइए भाई, भैया से कौन कहाँ है, घुसरा है गले। दिल में मका का हो लबरू? हाँ दादा। कहा तो दादा, थोड़ी देर बाद, 2-4 मिनट बतियावे, काम है, या कुछ अपक गा है? चपका थोड़ होई दादा। का हो, तो मेहरारू हो गया है का? अरे अपने मेहरारू तो रोजिन ना होती है दादा, दूसरे के मेहरारू का बोल के, भौजी भौजी कही के, हैप्पी न्यू ईयर बोल के, ओ my dear करके। यही से ससुर तू केहू के महारे नहीं जाए पौतिया। अरे तोहरे मारे तो आवा ही। हमरे महारे आवा है, हमरे काम धाम लाग है, तू कर एम एका भिड़ाए है। ई नहीं कि तू काम धाम माँ पतवा करत यह करे दिया। हे दुल्हन, हाँ। अरे मिस्त्रीवन का चाय पानी पियाए दे, बढ़िया काम करी है। ये तो नहीं सुधरो चाहिए। दे लो, अरे भाई दोपहरवा काट डाल दे दू। हे भौजी, हम और दे दू। का हो? अरे, ए, थोड़ दूरी होके बतला, दूरी होके। भाग सारे, भाग सारे। ससुर, आज के बाद हमरे महारे ना दिखाया अब। अरे, भगावत आ। हाँ भौजी, ए, सही कहा तू। तो दिमाग खराब है का? बाबा। खड़ी हो भौजी। चल भाग, भाग, भाग यहाँ से। अब आए नहीं इनका तो हम बाद में मिली थे बहन इनसे। या घूम टहर के आवा है ससुरऊ, बनी बाप के बिगेड़ी औलाद। ए दादा। तो फिर आ गया पीछे तू पे। अरे, तो हम तोरे पुत्र से मिल ली। अरे हमार पुत्र हमरे लिए होइहैं, जहाँ घूमा जाए टहरे। एकदम सही कहा, बड़ी बाप के बिगड़ी औलाद। अरे जौन होइहैं हमरे लिए होइहैं, तोहरे लिए ना होइहैं। बस कुल्ला पिए टहरे ससुर कुल। कहाँ रहे रे? ये गए रहेन, घूमे गए रहेन ससुर। ससुर जौन कुछ बनाए उनाए दे, वही में बिताए लिया, बाकी तोहरे बस के तो आए ना कुछ, बस ये घूमा बस खाली। तुका कही भैया काम वाम कराए रहा, यहाँ बुढ़वा होई के हम मिस्त्री के साथे लाग रहे, लेकिन ससुर तू घूमे निकल जात। अब कतौ जाया ना। हाँ, नाहीं पतोहिया के बता देब कि देब खाना पीना बंद कर देब। अब तोहरो लड़का बच्चा होइहैं तो जान्या, जब गाड़ी चार लात दइहैं, तब समझ में आए। अब हम जात ही दूसर काम देखे और देखा ढंग से हमका मिले के चाहिए। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा दादी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा दादी कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो को कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।